अरे ललका, का बताई हो, कुल के दाम इतना महंगा है गवा कि का खरीदे, का ना खरीदे, कुछ समझ में नहीं आता। सब्जी उब्जी तो जैसे आग लाग बा, वो सब्जी सब्जी नहीं रहत। एकदम सही कही दखिनाहा, हमहू जाई ले, बहुत हमारा दिमाग नहीं काम करत, का खरीदी, का ना खरीदी, कुछ समझ में नहीं आवत। अब का करबू बहिनी, जौन भाव मिली, जो अपने घरे दुआरे नाई बा, तो वो खरीदे के पड़ी, कुछ तो कह नहीं सकते हो। मेरे पास एक आइडिया है, लेकिन तो। लेकिन तो का, बताओ का हुआ? अरे आइडिया बहुत गजब है, वैसे हरी हरी सब्जी मिल जाई वो फ्री में। का भरी बा, कैसन बात करत, मैंने ऐसन कहाँ से कहले? बताए तो है, लेकिन तू कसम दियो कि केहू सामने जुबान नहीं खोलबू। जा बहिनी, एक चुप हजार चुप, अगर जौन केहू से कुछ बोल देन तब्बे तू कहियो। कि जाना तू ललका जिज्जी खेतवा में इतना उ है, इतना उ है, इतना सब्जी बुआ है कि तैयार हो गवा कुल, इतना कि का बताई। मने देखे ने पूरा एकदम लगा बा हरियर हरियर, इतना ताजी ताजी सब्जी का बताई। सही कहा तू बहिनी। मैं तब तू का लागत है, मैं से कही थे। जाओ बहिनी, मोटका जिज्जी इतना करे लेकिन कबो देती नहीं एक ठो कहूँ। तब्बे हम सोची कि सीते काहे में इतना तनिको मतलब नहीं रखती, मने काहे इतना अलग अलग रहा थी। अरे बहिनी, ई दुनिया मतलबी है, बताओ कैसे रख ली है, रख ली है तो हमने के जाने कुछ देख पर जाए, हमरे कहियो कोई चल जाए खेतवा तो हम तो कुछ देख पर रही खत्ती। जाओ दादा, हम तो कहियो ऐसा ना करी, हमें तो भैया जौन चीज भगवान दिया लेन हम बांट दिए दादा, ई ना है जैसे हम खाई जैसे कि औरो खाई, इनमें कोनो वाली बात है दादा। अरे दखिनाहा, सबके सोचिए जैसे नहीं रहले ना, हम देख ली मोटकी जिज्जी के। जब इंसान ऐसन करे ना तो उन्हें सबक सिखाब जरूरी है। एक काम करो, चलो पछलहरे चल जाई और तूर के ले आवल जाई। बात तो सही कहते हो, ए टाइम उनके बुढ़ियो नहीं ही, उनके आदमियों नहीं ही, भाइयों कंचन गए हैं, और ई सबसे बढ़िया मौका है तूरे के। चलो तो फिर ठीक है, सवेरे जल्दी कुल काम काज कर ली, फिर चलल जाई हमरे। सवेरे का एकदम अनमुनहरे के चले के जाने रही। अरे हाँ, हाँ बहिनी, जानी थे। चाहे जौन कहो भैया बहिनी लोग, लेकिन हमार अदमिया, हमार बुढ़िया बड़ा मेहनत करलिन। मने ई थोरे से खेत में एक एक सब्जी उपजाए हैं दादा, कि जौन बजरिया में जौन कीमत इतना महंगा महंगा है, तौन सब्जी उपजाए हैं दादा हमार बुढ़िया मर्दा। हमार बुढ़िया तनी बेईमानी लेती है, लेकिन जौन बात तौन कहा ली, भले खत्ती कहा ली। चलो इतना मेहनत करे तो इतना बोल दी तो कौन दिक्कत है। अब बढ़िया कहा ली कि देश दुनिया से व्यवहार ना रखो, अगर जो ये आज रखे हुए ना तो दीदी बहिनी रोज मांगे पहुँची रहती दो चार दिन से। ये दादा हो, ई तो गोभिया के पेड़वा में से गोभिया कौनो कुल लई गई दादा। ई राम देना गउँवो वालन के ईमान धौरी नाई रहल है, कौनो आके चुराए ले गई हुई। दो चार दिन हमार बुढ़िया कहूँ चली गई का, कोई एकदम मन परका पाई गई। चिंता ना करत जाओ, आज हम रखाई। हमार बूढ़ो जनिए कि हाँ, मोटको कौनो से कम नाई ही। एक काम कैसे, आज खाना वाना खाए खाए के सूती थे और सुबेरे जब दिन निकल जाई तब्बे जाम यहाँ से, क्या है कि रतिये कुल आवत हुई है, हमें तो नाई उम्मीद है कि दिन कहीं है। कहाँ से राहगीर है, चल तो अवल देखा करत हुई है। चली बहुत जल्दी जल्दी बनाए बनाए ली और खाए वाए खाई। अरे बहनियों, बहिनी, कैसो रतिया तो बीत गई, अब तनी भर और 1 घंटा बाद दिन हुई जाए, ओकरे बाद चली। तो दिन लुकाए के बैठ जाइले, काहे से हम्मे लागत ही कुली जनिया वाले जाते। वैसे जहाँ तक हम्मे लागत ही पच्चू टोलवा वाले आवत हुई हैं, काहे से नहीं सबके यहाँ से नजदीक पड़ा रहे, इनके सबके बहुत मन बढ़ गया, बाद जावे तो बताए थे। कौनो बात नहीं, आज जे एकर रंगे हाथे पकड़ब, छोड़ब नहीं एक करम, चाहे जे मन जे रहे। आई रे मोरी मैया, जा ललका, तू एकदम सही कहत रही बहिनी। इतना सब्जी, इतना सब्जी, बाप रे, आज तक हम नहीं देखे। मने तुम्हें का लागत है ललका झूठ बोलिए, हम सही कहत रही जानी। अब बात करके टाइम ना खराब करो और चुपचाप जल्दी जल्दी तूरे यहाँ से भागल जाए। बहिनी तू ही तो बतुआती हो, हम कब बोले हैं? अरे ललका, तू गुस्सा हो गया, ठीक है, चलो जल्दी जल्दी तूरो। अहि रे मोरी मैया, दादा रे दादा, हम तो कहियो सोचे ना रहन जिंदगी में कि मने ललकी दखनैया ऐसन कर सकली। का बताई भगवान, इन्हन का कि कोनो हद नहीं है। तू ही तो बसर काटू लोगन के अब बताई देन के दोनों। आई रे बाप, ललका उतनी देखा थी खीरा का लटका बा, ये ना सोचती मोटकी की एक ठो दे दी। अरे वैसे मने एक ना दिया लेके खीरा करो मिले वाला नहीं मोटका जिज्जी के खतन। हैं, हैं, भतार काटू लोग, रुको, बताए तो देनी। अच्छा, बहुत जल्दी जल्दी तूरे से भागल जाए, तो फिर देखी ना तो इज्जत पानी बची नहीं। सही बात हो, वही चलो, चलल जाए। का हो ललका दखिनहा, कैसन है हो? गई ललका बहिनी, आई गई दादा मोटका जिज्जी। अरे मेरी मैया, कैसे आई गई? भले भाई, हम तो दूसरे सबसे बोली तो तोरे से कुछ बोलते नहीं, हमरे खेतों में का करती हो? अरे, अरे जी, तू यहाँ कैसे हो जिज्जी? तू तो घर आ रही हो। मने तोहरे से हमरे खेतों में आ सकली, हम तो नहीं आ सकी। और ई बतावी, हथवन का ली दादा, झोरवा में एकदम भरा भरा लागत है। अरे वो कुछ ना जिज्जी, हमरे ना ऐसे कोनो काम से गए रहन तो एक जनी मिल गई, सगवा लेके जाई थे। बहिनी, इतना जल्दी तो केहू गहुम ना उठाई, तोरे सबके के मिल गई जौन साग दे दीस? अरे जिज्जी, जेकर काम रहल तो पचलारवे उठल हो। देखो, अब तू उठ के आए, हमरे उठ गए तो के और उठे आवे। अच्छा लाओ तनी देखी कौन साग हुए। अरे ना जिज्जी, वो साग हुए। ई साग हुए नानी लोग, मने ई साग तू लोग खात है? मने ई हमरे खेतवा में के सज्जे गोभिया और खेतवा उखार उखार भरी साग हुए। जा ललका दखिनहा, हम ई नाई सोचे रहे, हम दुनिया के सोचे रहे कि हमरे खेतवा में चोरी कर करके तोहरे दुइ नाई सोचे रहे। अरे जिज्जी, गलती हुई तो माफ कर दे जिज्जी, माफ कर दे, ऐसी गलती नहीं हुई, ये ललका हमें लेके आ रही। नाई हो जिज्जी, झूठ कहत ही, हम खाली बस ये कह रहे हैं कि दीदी के खेतवा में बहुत ऊ बाटे सब्जी उब्जी, हम ई नाई कह रहे चलो चोरी करे। जा ललका, झूठ ना बोलो, ये हम नहीं कह रहे। तोहरे दू जनी भल जाने ले कितनी होशियार हो बहनी लोग, हमें ना बढ़ाओ। मने बताओ, अगर जो केहू ना रहता तो तू उनके घरे लूट लेबू, ऐसन डाका डालो तोहरे दू जनी, आज तक हम सोचे नहीं रहन। तब्बे कहिला, हमार बुढ़िया सही कहली कि इन्हन से मतलब ना रखो, इन्हें बहुत चालाक ही। लेकिन हमरे मत मारी करा जो तोहरे दू जनी से सहेली बनाएन। मने सज्जे भिंडिया, सज्जे गोभिया, खिरवा कुल तूर तूर ले जा, तो मने में मेहनत नहीं लागे, ऐसे जाम गया है। ये का उपजाऊ करती हमार बुढ़िया, हमार मर्दा दिन रात एक कर दिन, दिन रात यहीं रहा लीन, और यानी तोहरे दू जनी आई, चोरा के तुरंत लेके चल दियो। इतना होत ना तो अपने घरा बैठा लिए होती, खाते बैठ गए, नहीं खाते देख परत। अरे जिज्जी, माफ कर दो, गलती है, का बताई, इतना महंगाई है बाजार में कि का बताई, ई खातिर थोड़े मना डोल के। माफ कर दो जिज्जी, इतनी गलती दोबारा ना हुई। मना डोल के तो हाथ हिलाओ तनी सीखो, काम करो, काम काज, तैसे ना हुई जाला कुल। अरे जिज्जी की माफ कर दो, का बताई। ठीक है, अब की तो छोड़ दे, पर आज के बाद नहीं छोड़म। निकल जा सब्जियाँ लेके हमरे खेतवा में की। ठीक है बड़की जिज्जी, जाई थे।